जी शेख साहब, आधा घंटा रुकती, 2 मिनट में हम भेजती। हाँ, बस, बस, वहीं रुकती, मैं भेजती। दललवा, ए दललवा, हियाँ तो। चलो। हाँ ललन भैया। का भवा, काहे बिना बोलाया? दुबई से हमार कुछ दोस्त आवत हैं, उन्हें तोका लावे जाए का है। अबे तुरंत? हाँ, तुरंत। कहाँ पहुँचा? फर्जी स्टेशन पे आए हैं। ठीक है, हम जाती लेके आइत है। जल्दी जा। ये तू कैसे चलाती? तू उतर, मैं चलाती। अबे साले। तोहरे हियाँ के BMW ना वा जौन तू चला लेबा, हमरे हियाँ के बिक्की आ। चल उतरती। ला चलावा। आ सारे अगर हम कतो गिर गए ना, रहपटिया वो करा, पक्का है। चल पीछे बैठती। चलो। मैं तारी हो भाई। अरे माई हो, मारी डालिस। एक टाइम मांगत रहू कि हम चलउबे, जो न कहीं पहुंची हो, कहीं पेड़ लग चली जाती है। छोड़ गाड़ी। ये दलाल क्या बोलती? क्या बोलती? हम ई बोलती, तुम इधर से चलती, जैसे पाती ले जाके पेलिया देती। दलाल, गाड़ी ये ना चलाती, तू चलाती। ई लौंडा सही बोलता है, गाड़ी हम चलउबे। क्या बोलती? हम ई बोलती, भू भू, गाड़ी हम चलाती। तो हम कहाँ जाती? पीछे जाती। पीछे जाती? हाँ, तू पीछे जाती, हम आगे आती। ए ले दलाल, तू चलाती, मैं पीछे जाती। पाए होबू कतौ ना, तबे कहती नहीं यहाँ। जान तो गठिया में पाए बाटू। तू क्या बोलती? हम कुछ ना कहती, तू इधर बैठती और उधर को चलती। चलो। चलो बैठो। अरे यार लल्लन यार, जौने भकचोन्हर का भेज द्या लावे का यार, इनका लावे हम गए, ये मांग रहे हुआ बिक्की हमका चलावे का, बिक्की इनका जैसे दी, ये रास्ता में लेके आए हैं, सीधा पेलिया सरपते में लेके चला गए। सही कहा था यार, इन्हन तीनों दिखाई में चोर जना था। अरे बाप रे। चला छोड़ा यार, दोस्त हैं, इतना कह नहीं सकत है। चला ठीक है, बैठा, हम पानी लेके आवत है। मेरे पेट में गड़बड़ होती। ललनी, इसका पेट तिलतिलाती, लेटरिन में ले जाती। अबे साले। रुकती, मैं भेजती। ए दलाल, ले जा इनका कोल्ला करावे। ठीक है लल्लन, ले जाते हैं। चल रे। ये क्या कहती? हम ई कहती पोटी, वो तू लेटरिन करती, चलती उधर हगाती। चलो हो सतो तुम चलो, चलो। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी, वल्लाह, वल्लाह। अल हबीबी, अल हबीबी, अल हबीबी, वल्लाह, वल्लाह। दलाला, हमको किधर ले जाती? तू कुछ नहीं जनता अभी। साला बदतमीज। 4 बाई 4 कमरा भागत रहू वहीं, आज यहाँ बहरे लइके कहानी पेलतिया। चल के वहाँ। का बोलती तू? चल के उधर पोटी, इधर करती, उधर चलती। गरम है, गरम है। अरे बाप रे। ये दलाली। का भा रे, का ना दजलवा? मेरे को कहाँ लाती? मेरे पिछला में कुछ चुभती। अरे हुआँ झलसिया में का करे बैठी है? आके ये सफो ना बैठ सकती है? चलो। क्या माल है यार। ये दलाली, ये क्या होती? इसमें बड़ा खुशबू आती। तू सब जनी इस तरह ना समझबू, रुका बतावत ही। ई लेता शेख साहब। बेटी चोद के। अब मजा आती। काना दज्जाल के दे द्या। ए, तारे पिछवाड़े में तो धुआं लिकड़ जाएगो। कदी बहम पाल रहे हो बेटा। बड़े शेख साहब। अरे बाप रे। मैं तारी हो भाई। अब शेख साहब, इसको हमको देती। तुम ये क्या करती? अबे तू सब जनी कुछ ना जानतू। चली भाई चढ़ाई ना तोरी के ना भाई, कोनो देवता पहलवान धइले हम का करी? देवता पहलवान क्या होती? उनको भी बुलाती, उसके साथ मैं पीती। अबे साले। हमरे साथे तो पीन नहीं पावत या, तू उनके साथे का पीबू? तोरे दू जनी या उलटि गई, आ तुहूँ उलटि जाबू। या, या, या उलटि गई। ए दलाल, मेरे को क्या पिलाती? मेरा पूरा सर घूमती। शेख साहब, ये हमारे यहाँ का गांजा होती, एक बार इसको भर के पी लेती ना, तो पूरा रात भर नींद आती। चलो। चलो। अरे बेटीचोद के। ये क्या होती? ये हमारे यहाँ के सौदे हर्रे होती। हमारे यहाँ का सऊदी हर्रे तुम्हारे यहाँ होती? तू ना जनबू, ई तोहरे हियाँ के सऊदी हर्रे ना बा, ई हमरे हियाँ के देसी हर्रे या। खाबू? ये क्या बोलती, हमको नहीं इसको खिलाती। ई ले खा ले। ये काना दज्जाल, इसका टेस्ट कैसा होती? इसका टेस्ट अच्छा होती। ये शेख साहब, कल तुम्हें अपना पूरा गांव दिखाती हम। चलो।